बल्टिया खाओ। हम घर में हेरत है कि नयका बल्टिया कहाँ गए, नयका बल्टिया कहाँ गए, ई तो बहरवा परा है। ओहरियन देखो तो गिलसवो पलटवो परा बाटे। ला कुल लइ चली अंदर धइ दी, नाहीं तो केउ उठा लइ जाई तो ओहू खरती बूढ़ा हमें चार बात सुनइहैं। अरे, अरे, दुल्हनिया, ई का करत है? अम्मा, ई बल्टिया गिलसवा पलटवा कुल बहरवा रहा तो हम कहन लाओ घर में धइ दी। मने तहार एतना मजाल, तू घर में मिसी बाहरे कदम रख दियो, अउ उहे पूरा मूड़ उड़ खोले, हैं? केका देखावत बाटू? केका देखाए आई हुआ तू बाहरे, हैं? अरे अम्मा, ई काव कहत बाटू, हम केका देखाए आइब? हम बर्तनवा हेरत रहन, नाई मिलत रहा, त हम कहन लाओ देखी बहरवा के जाने होई, तो देखन बहरवा बाटे, तो उठाए के वो लेके जाते रहन, इतने में आई गयू। दुलहिन बहुरिया हो तो दुलहिन बहुरिया खान रहो, जैसे राखी वैसे रहो, आ नाई तो अपने मन के रहे के बाटे तो बुलाई ले अपने बाप भाई के, आ चली जा अपने नैहरे, वहीं रहा अपने मन का। मूड़ ऊड़ खोले कपार अपार गजरा जरा लगाए कान के से नजारा मारत बाटी, दीदा छौके आही दीदा बाहरे। अम्मा, तू गलत सोचत बाटी, वैसन कौनो बात नाई है। हम कैसे दीदा छौकब, हमरे मर्द नाई है का? त हमहू सोचत है तोहरे मर्द नाई बाटे। एतना कुल्ला गाँव गढ़ी के मनई कुल आवत जात हईन, ताकत टूकत हईन, आ तू ऐसे बाटू बहरे बर्तन उठारे, बर्तन के बहाना है बाटू दीदा छौकत हूँ। कही का बनवरिया से, कही? ए अम्मा, बहुत बड़ा गलती होइ गए, आज के बाद हम बहरे नाई निकलब। तू जैसे कहबू हम वैसे रहबै, लेकिन अपने बेटवा से कुछ कहू ना अम्मा। जाओ, जाओ, घर में रहो, घर में से बाहरे कदम रखियो तो कटाई देब गोड़वा। फलाने के बिटिया भतार काटो। जाए बाटे बाजारे जाई, बाजारे से साग सब्जी ले आई। बहुत गर्मी होत बाटे, खीरा काकर कुल भी ले आई गर्मी में खाए खातिर। हाँ, चली थे जाई। अरे केहू है घरा में? अरे हे रिमझिम के मम्मी, है घरा में हो? का हुए टुनटुन के मम्मी? अरे रिमझिम के माई, घरे में घुसरे घुसरे रहबू, बहरवा निकलो तब तो बताई कि का भय बाटे, आओ तनी काम रहा तूसे। नहीं, नहीं, टुनटुन के मम्मी, हम बहरे नाहीं निकलब। हमार सास जो देख लिहे हमें बहरे कदम रखत ना तो बहुत गुस्सइहैं। बोले इनके घर से कदम बाहर नाहीं रखे के बाटे। तो जौन भी तुहें बोले के बाटे, कहे के बाटे, तू बोलो, हम सुनित है। बड़ी तेज तहार सास हई बहिनी, एतना साल होई गए तोहरे शादी के, लड़के बच्चे होई गइन, तब का गौने दुलहिन बनाए बाटी। तू हमरे सास हई, 2 साल होई गए हमरे शादी के, चाहे जहाँ आई थे, चाहे जहाँ जाई थे, ना कौनो रोक बा, ना छेक बा, कुल चीज का आजादी दिए, चाहे जौन पहिनो, चाहे जौन ओढ़ो, चाहे जेकरे घरे जाओ, कुछ भी नहीं बोलती। अरे रिमझिम का मम्मी, तहार 2 साल होई गए, हमार दसन साल होई गए बियाहे के, लेकिन का मजाल है कि केकरे घरे हम जाई के बैठ उठी जाई, केहू घरे आज तक नहीं गए है हम। नाई बहिनी, हम तो नसीबिया के अपने 14 चाड़ रहन कि तोहरे जैसे सास नाई पाएन। हमार सास बहुत अच्छी हैं। अच्छा छोड़ो टुनटुन के मम्मी, उ कुल बात, ई बताओ कि कैसे आयु हमरे किहाँ? का भय, कुछ काम है? रिमझिम के मम्मी, कुछ काम से ही आए रहन, हमें तनी ना पाँच छह ठो प्याज दे देती, हमरे बाटे नाई, और मेहमान हमरे आए वाला हैं तो जनबे करत हूँ सलाद अलाद काटे के बाटे, तो दे देती तो बड़ा नीक रहत। हे टुनटुन के मम्मी, अब हमार सास अइहैं तो वन्हीं से आऊ मांग लिहू। हम दियब ना, जान पइहैं तो हमरे मांगी पर की बार नोच लिहैं, हम ना दे पाइब। ए, एतना काव डरात बाटू भली भनई कइ, कहाँ तहार सास हईन, हमें लप से दे दो, हम झट से लेके चली जाब, जान नाई पइहैं। अच्छा चलो, जब आई गए बाटी दुआरे तो हम मना नाई करब, लेकिन जल्दी से लेके भाग जाई बहिनी, नाई तो हमार बूढ़ा कौनी ओर से आई गई और देख लिहैं ना तो नाई ठीक बाटे। अरे रिमझिम का मम्मी, तू खाली हमरे हथवा में पकड़ाओ पियजिया, अब देखो हम शक्तिमान होई जाब, केउ जानी ना पाई कि हम कहाँ गएन, कहाँ गए रहन। ठीक है तो रुको, हम लेके आई थे। हेलो बहिनी, जल्दी से पकड़ो, लेके भागो। अच्छा, हमरे घरे ना रहे पे इहो कुल हुअत है। लाओ बहिनी, बहुत बहुत शुक्रिया तहार। ई कुल का हुअत बा रे दुलहिनिया? अरे मोरे मैया, ई तो बूढ़ा आई गई हमार। का हो, ई कैसन प्याज वाज लिए है? अरे चाची, थोड़े से प्याज हमरे खतम होई गए रहे तो उहे आने आए रहन। अरे दुलहिनिया, हम नाई रहन तो तोर कैसे हिम्मत है प्याज कुआज दिया बताए? मलकिन बनी बाटियो, हाय मलकिन बनी है, कह नाई पावत रहो कि हमार बूढ़ा नाई है, अइहे तो उन्हीं से लियो दियो। अरे अम्मा, हम कहे न कि हमार बूढ़ा नाई, आए हमरे बूढ़ा से लियो, तो कहीं कि नाई तार बूढ़ा हमरे बूढ़ा से कहे हैं कि जाए के ले लियो, तो दे दियो हमें। हमें लाग कि इनके बूढ़ा से तू कहे है, ई नाते हम दे दिए ना अम्मा। हम केहू से कुछ नहीं कहे ना, होशियारी लगा लगा आहिन सबे हमरे घरे मांगे मांगती नहीं लोग, मुंह उठा उठाई खाए। ए महतारी, हम कौनो होशियारी उशियारी नहीं लगाए हैं, अड़ोसी पड़ोसी नहीं कामे आई हैं, घटा बढ़ा दी हैं, तो के देई? आज हमरे घटी बा तो हम आही आने, बिहान तोहरे घटी है तो हमरे की आयो आने तो हम तुम्हें देबे, ई तो लाग बाज रहा था ना। अरे सबके नहीं कुछ घटी बढ़ी, तोहरे सबके खाली हमेशा घटा बढ़ा रहत है, मुंह उठा उठा चली आवत ही। अम्मा गलती होई गई, आज के बाद ऐसन गलती नहीं करबै। अरे मोटका, गलती पे गलती, गलती पे गलती करते जाओ और कहो कि नहीं गलती करबै। अब ऐसन ऐसन गलती करत बाटी कि का बताई हम। समझो सास पतुआ, हम निकल जाई थे। अरे हम नहीं रहत ऐसे घरा लुटाई देबे, हाँ चाहे जी आई जौन चीज मांगे दे देबे ते। अम्मा गलती तुसे पूछे कौनो चीज केहू का। अंदर जाओ, आई के बाहरे खड़ी वैसे ओकर लपर लपर बतुआत बाटी, जा अंदर। बड़की पतुआ हमरे हाथ के तर से निकल गई बाटी, हमरे कहे में नाई बा, हमरे कहे में। अब हमार छोट पतुआ आई ना, तब वो हमारे कहे में रही और बहुत अच्छे से रही, वही से हम खुश रहब। ऐसे तो हम परेशान होइ गई, परेशान। चली फोन लगाई अपने बहिनिया लगा, बतावत रही कौनो रिश्ता। हाँ, अगर जो पटिया जाई तो कई लेबै, ले आई वो छोटकी दुल्हनिया का, वही छोटकी दुल्हनिया सुख पाइब हम, ई मोटकी से ना हम पाइब। 2 दिन बाद। हे हो, सुनत हो? कैसे सुनब? चार कोसे लामे खड़ी है, एहरिया ना लगा, बोल जौन बोले क हुए। नाई, हम बहरवा नाई आ सकतन, अम्मा मना किए ही। और जब अम्मा देख लिए कि हम बाहरे आई तो नाई ठीक बा, गुस्सा करिहैं। हमरे अम्मा का ना, दादा बाबा के पजामा बदल गए, लेकिन हमरे अम्मा के सोच नाई बदला बाटे। अबहिन वही क वही बाटी, पुराने जमाना के ख्यालात लइके खड़े ही। मने हमार दसन साल बियाह होइ गए, अबहिन दुल्हनिया बनाए रही मेरे मेहररुआ का। ए मलकिन, आओ तू यहाँ आओ, बताओ जौन तुम्हें बताओ के बाटे। अम्मा आई जो कुछ बोली तो हम देख लेब, आओ। नहीं कहते हो ना, तू देख लेबो ना। हाँ, हाँ, ते आओ। अब बोल, काव कहे चाहत है? हम यह कहत हई ना कि हमार पायलवा जौन बा, उ टूट गा बाटे। बहुत दिन से नंगे पैर हई, तो अगर नया मिल जात उहे बदल के तो बहुत अच्छा रहत, बदलवाई दियो। अच्छा ठीक बाटे, हम बदलवाई के नया पायल तोका खरती ले आई। खनवा खाई ली तब जाई बाजारे से ले आई थे सोनार की दुकान से। लुटाई दिया, लुटाई दे बनवारी मेहरी के पीछे जितना कमात धमात बाटे। पायल टूट गया तो जइहे नया बदल के दूसर लइहे, कुल सुनत हई, कुल तहार हम। ए माई, ओकर पायल टूट गया बाटे, कहती नंगे पैर हई। अब कमात धमात केकरे लिए हई? आए नंगे पैर घूमी तो वो तो बेइज्जती बाटे कि फलानी मेहररुआ नंगे पैर घूमत बाटी। दिलाई दी। ये तो जरूरी बाटे, नए दिलइबो तब्बे पहिनी है, जोड़ाई दिया, और ना जुटे तो कही तो धागा का पहिन के 2-4 महीना चलावे, जरूरी बाटे कि तुहे नए दिलइबो? अबहिन देखा तो पैसा कितना परेशानी बाटे, अबहिन पूरा परती खेत पड़ा है, पानी चलवावे के बाटे, धान बैठवावे के बाटे, लेकिन नाई, मेहरी के शौक पहले पूरा करा नदिया गाड़ू दहिजरू पूतू, मेहरी का गुलाम होई गा है। हे मलकिनिया, जोड़ाई दी तो 2-4 महीना चलाई लेबू? चलाई लेब, 2-4 महीना का, साल भर चलाई लेब। गुस्सवाई दियो ना माई हमरे मेहरारू का। ज्यादा मेहरारू के कपारे पे ना चढ़ाओ, गुस्सवाई दिहन, बड़ा तोहरे टेंशन होई गए। खनवा खाई लो, अपने बनारस वाली मौसी के लगे तनी फोन लगाई के हमें दे दो, बात करे के बाय। ठीक बा माई, दी था लगाई के फोन। हेलो, बनारस वाली दीदी, नमस्ते। खुश रहा बहिनी, और का हाल चाल है? अरे दीदी, हाल चाल आप लोग के आशीर्वाद से ठीक बाटे। बस उहे फोन किए रहन कि जौन बेटउआ हमार बाटे छोटका, ओकरे बियाहे के बारे में एक दिना चर्चा किए रहू ना, तो उही के लिए हम फोन किए न। कहूँ बाटी तोहरे देखे ताके में लड़की? अरे बहिनी, हम फोन करे वाली रहन तोहरे लगा। बड़ी सुशील, बहुत संस्कारी एक ठो लड़की बा हमरे नजर में, कहो तो बताई। अरे दीदी, जब तुहे पसंद बा तो जानो हमहू के पसंद बाटे। अब जौन मेर के कहा तू सुशील बाटी संस्कारी, तो हमें उहे चाही। हाँ, तो कौनो शिकायत नाई मिली तुहे, बहुत संस्कारी और बहुत सुशील। और दान दहेज से तो बतिये छोड़ दे, ओकर तो जौन मुँह खोलबू तौन पैबू। हाँ, घर भर जाई तहार घर। ये दीदी, तब बात चलाओ और आगे बढ़ाओ। हाँ, दिन ठिकाना रखाओ, अब तोहरे हाथ में बाटे कुल हमरे बेटवा के बियाहे का। ए बहिनी, हम लड़किया घर वाले महतारी बाप से बातचीत किए रहन, तो जैसे तू कहत बाटू तोहरे हाथ में बाय, वैसे वनहू लोग कही ना हमरे हाथ में बाय। तब ई का करे के बाटे? लड़की लड़का के फोटो वोटो भेज भेजौल कई लियो, देख देखाई लियो और दिन तारीख धराई दी थे। हाँ, वही दिन तारीख पे अपन पतुआ अपन लेके चली जाओ शादी ब्याह कराई के। ठीक बा दीदी। तो मई के लास्ट तक कर डारो शादी। हाँ, ज्यादा दिन ना छोड़ो अब। ठीक है दीदी, जैसन कहो। ठीक है बहिनी ना, तो रखी था हम फोन, जाई था खाना खाए, पतोहिया लइके खड़ी बा थरियावा हमार। ठीक है दीदी, नमस्ते। खुश रहो। और दादा, एक टेंशन दूर भई, अब हमार छोटका बेटवा के बियाह होई, हमार छोटकी पतुआ होई, अब उहे हमरे कहे में रही, उही के हमें सहारा बाटे, नाई तो ई मोटकी के बड़की के हमरे सहारा नाई बाटे, ई तो अपने मन के होई गा बाटी मन के। अरे देवर बबुआ, तनी धीरे धीरे चला हो, मार के घैया न हो। अरे भौजी, अब तोहरे लोग धीरे धीरे चलत हो तो का हमहू धीरे धीरे चली? अरे बाबू, आज जब धीरे धीरे चलबो तबे तो संघरी लइके तहार दुल्हनिया तुहे चली, आ तू ही जब अगवा भाग जाबो तो का तहार साथ देई उ? हाँ भौजी, ई तो बतिया सही कहत बाटी। ठीक है, धीरे धीरे चली थे। कतनी सुंदर बाटी हमार दुल्हनिया, पतली सी लंबी चौड़ी, एक ठो हमारी मोटकी बाटी देखा जैसे ढुअल ढुअल। अरे अम्मा, तहार छोटकी पतोहिया नोखे में तो हइये बाटी, अब ऐसे अपने झूरे झूरे अपने पतोहिया के लइके चलबू कि तनी गइबू बजइबू? हाँ, हाँ, काहे नाई गाई बजाइब? हमार छोटकी पतोहिया आए बाटी तो गाई बजाइब ना दादा, ऐसे झूरे ले झपाटे ले जाबे। गाई थे मटका पुरियाओ। हाँ, गाओ तो पहिले। कोहबर में जाना दुलहिन पौआ संभार के, कोहबर में जाना दुलहिन पौआ संभार के, सासू का परछुना मम्मी समाज के, सासू का जेठनी का पैर छूना दीदी समाज के। कोहबर में जाना दुलहिन पौआ संभार के। कोहबर में जाना दुलहिन पौआ संभार के। अरे माई रे माई, केतना गर्मी बाटे। ई गर्मी में त हम ना रह पाई दादा। लइटियो पैटियो नाई बाटे, एतना जोर गर्मी होत है कि पंखा उंखा लगाई ली, एसी उसी लगाई ली, चलाई ली अपन बैठी। आह, अरे बाप हो, बड़ी तेज गर्मी है। ई साड़ी लुगा तो हम ना पहिन पाइब ई गर्मी में। हम इहे कुल पहिनब जौन हमरे लिए कंफर्टेबल रही। साड़ी लुगा हम ना पहिनब। आह, मारे गर्मी से हमार गाल टमाटर जस होई गए। यहाँ थोड़ा हवा लागत है, यहीं पेड़वा के नीचे बैठी थे, खटियो लगा बा, यहीं बैठ जाई थे, इतनी भर लेटी थे। हाँ, थोड़ा राहत मिला, बहुत बढ़िया हवा चलत बा। हाँ, आ साड़ी जब बदलन है, ई पहिनन है, तब जाए के थोड़ा हमरे ऊ पड़ा है चैन। हाँ, पता नहीं कैसे 5 मीटर का साड़ी लपेट के सब रहत है। चली देखी, हमार छोटकी दुल्हनिया खाना वाना बनाए होई, तब लाई परस के दिया, कही अम्मा लियो खाओ। अरे तो हमार करेजवा गदगद हो जाई, गदगद। इतनी सुंदर दुल्हन आ इतनी संस्कारी। ई मटकी एक ठो बाटी, अपने मन के होई गई भतार काटी। ई छोटकी दुल्हन हमरे कहे में रही, ऐसा लागत है। हाँ, संस्कारी तो दिखाते ही। ई के बहरवा खटिया और सूता बाटा है? अरे राम रे राम, ई तो छोटकी दुल्हनिया हुआ है। आ का पहिने बाटी? बित्ती, बित्ती पहिन के उहो बहरवा लेटी बाटी। हाय रे दैया रे दैया, अब बयान पड़ोसी देखिए का कहिए कि होत क्या खोल बहिन, दुइयो चारो दिन नाई भपतोहिया काए, अब बहरे खटिया पे लेटी पहिनी बा, बित्ती पहिन के लेटी बा। दुलहिन, या दुलहिन। का हा बूढ़ा, दिन भर घुमंडवे मारत हियो कि कमवा मवा कुछ करत हियो, हैं? अरे मोरे मैया, सोचे रहन छोटकी दुलहिनिया हमार सोना ही सोना, ई तो गिलंटवो के फेल किहे बाटी। हाय रे दादा रे दादा, काउ सोचे रहन काउ निकलिस। हो दुलहिन, अबहिन तुहे ना 10 दिन भय ना महीना दिन भय ससुरारी में आए, आ तू ई बित्ती पहिन के बहरे खटिया वाला री बाटियो, ई कहाँ सीखी भाई? आय, ये तार महतारी बाप सिखाए हिन? त का करी बूढ़ा, ई गर्मिया में 5 मीटर का साड़ी पहिन के बैठी का? हम साड़ी वाड़ी ना पहिन पाइब, समझू? ई ना तू में रहू कि छोटकी दुलहिनिया हमार साड़ी पहिने रही, एक हाथ का घूघूट काढ़े रही, उ कुल हम ना करबाए। बड़की समझे हैं बूढ़ा, 5 मीटर का साड़ी पहिनाई के, एक हाथ का घूघूट काढ़ के और डांट डपट के घर में रखी हैं। उ हम रहन करत रहन, सभे थोड़ी ना करी। हाँ, तो साड़ी नहीं पहिनबू तो का बित्ती पहिनबू? हैं? हमरे बड़की दुलहिनिया खोई गए 10-15 साल, जैसे हम रखी था वैसे रहा थी। अबहिन तक एक हाथ का घूघूट काढ़त थी, हैं? 5 मीटर का साड़ी पहिनत थी और घर में वैसे बाहरे नहीं निकरत। आ तू बित्ती पहिन के खटिया पोलरबू बाहरे। का भय अम्मा? का? कहाँ का भय? सपना बना देखा तू का? कुछ सुने ना कि 5 मीटर का साड़ी नहीं पहिनब, घूघूट नहीं करब, ऐसे कुछ सुने ना अम्मा? ए बूढ़ा है, हमरे बड़ी तेज से भूख लाग बाटे, खाना वाना मिले कि नहीं? जाए खाना लेके आओ अपना परस के हमरे खातिर। अरे मोरे मैया, बहिन का हम ध्यान दिहन, ई कुल का पहिने बाटी है? हैं? ए अम्मा, छोटकी पतोहिया तार का पहिने ही, तुहे देखात नाई बाटे अब? तू देखात बाटे, कपड़ा तो पहिने बा, नंगा थोड़ी ना घूमत बाटी, जौन इतना मुंह बाई के खड़ी बाटियो। अब जमाना है वैसे बाटे, तो जमाना जैसन रही वैसे रहे के पड़ी। ए अम्मा, जमानवा उहे बा, तू बदल गए हो तू। हमरे ही दाई खाली कुल ई रहा, ऊ रहा, हैं? और छोटकी दाई कुछ नहीं पाबंदी बा। पटियाइते चालू होई गए देरान जेठान का। अरे अभी दुइयो चारो दिन नाई भा हमरे छोटकी दुलहिनिया का है, पटीदारी करे लागियो। तू आए रही तो जौन जमाना चलत रहा तौन चलायन। अब ये आही इनका जौन जमाना चलत बा तौन चली। हाँ, चलाई जाई। अब यह कुल जमाना चलत बाटे, पहिनत ओढ़त बा तो पहिनी ओढ़ी, पढ़ी लिखी लड़की बा। अच्छा, त का हम गंवार भुच्चड़ी है का? हम नाई पढ़ी लिखी है बूढ़ा? आ हमारे इतना दादा पादा जमाने का शादी नाई भय रहा। अब इन दसन साल भय बाटे खाली। आ बाटी एक हाथ का घूघूट हमें कढ़ावत रही, 5 मीटर का साड़ी पहिनावत रही, ओहू का पहिनाई दे, एक हाथ का घूघूट कढ़ाई दिया। का तुसे खाना मांगत ही, ले जा दिया खाना। वो तो जमाना आइगा नए जमाना का दिया। तो दियाबे करब ना, तो का भा दे दिया, कटी जाब का? और जमाना जैसन रही वैसे तो चलबे, हम जमाने के ऊपर चली जाब का? जमाना इहे बात इहे चलाई, बदल के जमाना तो हमहू बदल गए। जमानवा उहे बाटे बूढ़ा, तू बदल गए हो तू। हाँ, जितना हमें डांट डपट के घर में बैठा लिए रही, अब छोटकी करियो, अबहिन का, अबहिन देखो आगे आगे का हुआ था है। अरे मिली खाए वाए के बूढ़ा कि नहीं मिली? ई काहे नहीं दुलहिन, मने भूख खराब हो का? अरे दुलहिनिया ले आ दे दे, खाई ले छोटकी दुलहिनिया जा। काहे दे दी बूढ़ा, तू से मांगत ही ना, जा दिया अपने छोटकी पतोहिया के जमाने के हिसाब से खाना, जा परस के। सही कहा थी बड़की दुलहिनिया, अबहिन का अबहिन और के जनाई, नाकी मिसी चना चबुआवे रे दादा। बताओ रे ले हाल, एक गिलासा उठ के हम खुद से पानी नहीं पीते, हमार बड़की दुलहिनिया हाथे में कुल दिया थी। आ ये 2 दिन के आही भतार काटो गरहर का, खाना मांगत ही हमसे खाना, आ वो बित्ती पहिन के बाहरे लेटी ही, हमरे इज्जत आबरू कोनो डरे नहीं बाटे इनका। अरे हे बेटवा हे। का हो माई? बताओ, ऐसे तोहार दुलहिन घर में रही है? का कहि दिस हमार दुलहिनिया जौन आई गई शिकायत करे बहिन, एको दू महीना नाई भय। का भय माई? अच्छा, मने तुहे लागत बा हम शिकायत करे आई, झगड़ा लगावत है का? हैं? अरे अबहिन दुइयो चार 10 दिन नाई भय, बाहरे निकल के खटिया पोलरी है, आ जनते हो का पहिने ही? बित्ती, बित्ती पहिने ही, साड़ी लुग्गा ड्रेस नाई, कान का फरक्का पहिन के सूती बाय। देख माई, मेहरारू का शिकायत लइका हमरे लगे मत आया कर, समझे कि नाई? घर में नाई की शांति बनाए रही तो तिनी तिनी बाती खट्टी चली आई हैं बेटवन से शिकायत करे। ऐसा घर में झगड़ा लागत है, ऐसा घर खराब हुआ था। अरे बाप रे बाप, मेहर बसा होई गए है का रे नदिया गाड़ा, मेहर बसा होई गए है, मेहरारू वाली करत है। आज मेहरारुआ नीक होई गए, महतरिया खराब होई गए। दिमाग मत खराब कर माई, जा ते आपन काम कर, जा। हाय रे दादा रे दादा, सोचे रहन छोटका बेटउआ पतोहिया हमार बहुत लायक रही हैं, हमार बुढ़ापे का सहारा रही हैं, लेकिन अन्ने सहारा का दी हैं, मार रही हैं, हमें मार रही हैं। हमार बड़का बेटउए सही बा, हमार बड़की पतोहिए सही बाटी। हाय रे बाप रे बाप, अबहिन सालो दुई साल नाई भा, कैसन लड़त बाटे नदिया गाड़ा हमसे। बड़ा बेटवा बाटे, हम मेहरारू क ओकरे वही सामने डांट दी थे, फटकार दी थे, लेकिन उ कभो एको जबान हमें बोलिस नाई, अपने मेहरारू एक डांट डपट के ले लिया रहा। आ ये नदिया गाड़ू हमें दाना पानी लेके चढ़ी जात हैं। 6 महीना बाद। मलकिन, तू कहत रहू कि हमें डायमंड के झुमकी चाही, झुमकी चाही, तो देखो ले आइन। तार टूटा रहा जौन झुमकिया ना, उहे बदल के डायमंड के झुमकी ले आइन। देखो नीक बा। अरे वाह, बहुत बहुत बहुते सुंदर है। हमें तो ऐसे ही चाहत रहा, आ हमरे मन के ही ले आए। कितना अच्छा है तू। बताओ कितना फर्क बाटे हमरे बड़के बेटवा पतोहिया में, आ ई छोटके बेटवा पतोहिया में, जमीन आसमान के फर्क बा। एक ठो पायल लिया ओकरा हमरे बड़ा बेटवा के तो हमसे पूछत रहा कि माई लियाई कि ना लियाई, आ मना कइ दी तो मान जाए उहो मेहररुओ। और इन्हने देखो इतना छुपा रुस्तम हईन, पूछे का उनने बतइबो ना, एक बतइबो कि अम्मा हो, दादी हो, माई हो, काकी हो, जौन भी लागो। देखो ये लइके आवत हई, अम्मा नीक बा कि नाई नीक बा? अरे हम मना थोड़ी ना कइ देब, तोहार मेहरारू लड़के बच्चा हुए, पहिनाओ ओढ़ाओ, लेकिन एक बार पूछबो उसे गया। लिया मलकिन लिया, आ सुनो एक बात, केहू जान ना पावे, ना हमार भैया भौजी और ना हमारे अम्मा, सबसे चोरी लेके आई। जो जितना अम्मा जान पावत ना तो लेके आवे ना आई दियत। अरे अरे, केहू के कानो कान नहीं खबर पड़ी। हाँ, आ जानी थे तोहरे माई के, तोहर माई नागिन हुआ नागिन, उन्हें नगिनिये थोड़ी ना मालूम पड़े दिया। का हुआ अम्मा, काहे दूरिये से देखत बाटिउ? जाओ तनी नजदीके में कहि दो कि काहे बदल लिहो, जोड़ाए वड़ाए के काम चलाए लिए हुआ थे। हाँ अम्मा, जाओ। का मजा लियत बाटिउ दुलहिन? हमसे पूछे रहा बेटउआ हमार, त हम ही कहेन कि बदल के जौन कहे तौन लाई के दे दियो। अब ओकर झुमकी झाला रहा ना, उ थोड़ी ना जुड़ा टूटत टूट गया रहा ज्यादा ही, हाँ। आ तहार पायल रहा, तब हम कह दिए रहन कि अपन जोड़ा वड़ाई के काम चलाई लियो। अरे अम्मा, इतना बदली जाबू हम नाई जानत रहन। जौन सास रहिन नाकी मिसी चना चबुआवत रही पतोहे के, केहू से बोले बतुआए नाई दियत रहिन। आज जो जींस टी शर्ट पहिन के बाहरे घूमत बा, अब नाई बोलत हियो, अब ओकरे लिए नाई कोनो कायदा कानून बाटे। लेकिन तू बदल गए हो ना, जमाना के हिसाब से चलत हियो। चलो तब। अब कैसे बताई दुलहिन हम, कैसे बताई कि नागिन बाटी नागिन, हमें कहत बा ना, ई खुदे नागिन बा, गोरहर की भतार काटी, खाली चमड़िए गोरहर बाटे, बनरी नियस। एकदम से हमार घर नाश कर दी जब से आए तब से। कितना हमें सुने के पड़त बाटे, सुने के पड़बे करी ना। बड़की दुलहिनिया के साथे हम ऐसे किए हई, त कुल देखत बाटी तब बोली नहीं, बोलबे करी, केहू भी बोली भाई, केहू भी बोली। 1 साल बाद। अरे रमवा, अरे रमवा, अरे दादा हो, हड्डिया हड्डिया कुल पिरात बाय। अरे दादा हो, कुल जोइंटिया जैसे लागत बा केहू मारे बा, दहिया भर पूरा दर्द होत बा रे दादा। आहा, अरे बाप हो, अरे माई हो, अरे या दुलहिनिये, कहाँ गयो कुलहीन? लई चलो हम्मे देखाओ सुनाओ। आ जैसे लागत बा अब नाई बचब। ए बेटउए। आओ मलकिन, आओ जल्दी चलो, नहीं तो लेट हो जाई। संझा के 5 बजे का ट्रेन है बम्बई जाए का। हाँ, हाँ, चलो, हमार सपना बाटे बम्बई घूमे का। आ हमें घुमाओ दिहो, ई नाई कि लेके चली त खाली तुम्हें हम रोटी पोए पोए दिया तू खाया। ये नाही मलकिन, यही नाते तो तुम्हें लेके चलत हई। रूम में टेंशन नहीं बाटे, यहीं घरे बैठे बैठे फिटिया लिए हई। हाँ, ओकरे बाद जब पहुंचा जाए, ओकरे दूसरे दिन चला तुम्हें पूरा बम्बई घुमाई दिया। हाँ, हाँ, तो उहे घुमाई दिया हमें, नहीं तो रोटी तुम्हें गरम गरम नहीं देब खाए के, जान लिया। अरे दादा रे दादा, अरे बाप हो, अरे ये बेटउए, पतोहिए रे। तो देखो तब हमार माई सोते रहा थी, पतोहन के मजा तो इहे तो लियत बाटे पूरे गांव मोहल्ला में। तहरे माई कमावे का बाटे, खाली खाई लिए, इनके घरे उनके घरे जाए छुछुआए, ओकरे बाद आवे घरे सूते, ये काम बा तोहरे माई का। ए माई, गोड़ रखी थे, जाई थे बम्बई। अरे बाप हो, अरे दादा हो, बम्बई जाता है, आओ। अरे माई हो, ए बेटवा, नाई रोकब हम तुहें, लेकिन हमार चल के दवाई कराई दो बेटवा, बहुत हालत खराब है, पूरा दहिया भर बहुत पिरात है बेटवा, ऐसे लागत बा कि अब मर जाब, अब बचब नाई बेटवा हो। अब तोहरे दवाई के चक्कर में हमार ट्रेन छूट जाई अम्मा, हमार 6 बजे के ट्रेन बाटे, हम ना जा पाइबे दवाई वाई आने। बुलाई लो भैया का, लेके जइहाँ नहीं। चलो हो, चलो, ई माई तोहार हुआँ ऐसे बझाए रही हैं, सोचत ही कि ना जाए। हाँ। अरे वाह बेटवा वाह, बहुत बढ़िया सिला दिहो। यही दिन रात खातिर तो हम तोहरे सबके पैदा किए रहन कि जब हम मरे लागी तो छोड़ के चला जाओ। ऐसन तू हमरे सबके धोखा देबो बेटवा, हम नाई जानत रहन। जब तू ही हमार खून पानी होई के हमार नाई भयो, तो उ आन के घर के बिटिया हुए, उ का हमें समझी बेटवा। अरे दादा हो, मरत हमें देख के तू बम्बई जाए के लागबे। जा बेटवा जा, जा, हट जा हमरे आँखी के सामने से। ऐसन औलाद ना रहे, उहे बढ़िया बाटे। चल ले मोटकी, तुहर तैयारी और नाई खतम हुआ था। बसा अगर छूट गए ना, तो फिर तुहे लइका जाब ना, एका जान लिहू। का खड़ी है तोहरे पीछा में? अब कौन मेर का चली? तोरे मुड़ा बैठ जाई का? तब पता चली कि हम हई तोहरे संगरिया। जाओ, एक जने तो जाते रहिन, एनहू जात हइन अपन मेहरी लइका। अरे बनवारी बेटवा, अब तू कहाँ चले अपन मेहरी लइका? हैं? अरे माई, तोका 2 दिन पहिले बताए नाहीं रहन कि एकरे मलकिनिया के बहिन के बियाह पड़ा बाटे, तो आज बियाहवा हुए, तो लइके जात रहन माई। अरे बाबू लोग, अपने अपने मेहरी के गुलाम होई गए हो सब है। माई मरे चाहे जिए, केहू फर्का नाहीं पड़त है। यहाँ हम लेटे है, खटिया बोलावत है, या पतोहिया, या बेटवा, केहू सुनाई नाहीं पड़ा है। सब अपन मेहरी ले ले जात बा। अरे माई हो, अब हमें ले लियो, उठाए लो भगवान, अब हमारे यहाँ काम नाहीं है। ए अम्मा हे, भगवान कसम हमरे सब नाहीं सुनन है कि तू आवाज देती हो। और का भय अम्मा तू है, हैं? का भय बताओ, का भय? तोहरे वजह से मालूम पड़त बा कि बहुत ज्यादा तोहार हालत खराब बा अम्मा। का भय? नाहीं सुनाई पड़ी दुलहिन, नाहीं सुनाई पड़ी। इतना दाईं बोलाइन कहा थी, सुनाई नाहीं पड़ा। या मरत हई, पूरा देहिया भर इतना दर्द बाटे, इतना दर्द बा जैसे केहू खूने हुए। हड्डिया हड्डिया, पुर्जवा पुर्जवा कुल पिरात है। एक जने बम्बई लइके जाथिन मेहरी आपन, आ तू नैहरे जाथिउ। हम मरी चाहे जी, केहू फर्क नाहीं है। अरे अम्मा, नाहीं, नाहीं, बहुत फर्क बाटे। इतना तोहार हालत खराब बा, तुहें विश्वास बा कि हम तुहें छोड़ के चली जाबे? हम ना जाबे, हमरे बहिनिया के बियाहवा हमरे ना रहे पे भी होई जाई, लेकिन अगर तुहें हम छोड़ के चली जाई और तुहें अगर कुछ होई जाई, तो हम कहाँ पाइब अपन सासू अम्मा? नाहीं अम्मा, हम तुहें छोड़ के ना जाबे, पहिले तुहें हम दवाई कराइब। चलो अम्मा, चलो तुहें हम दवाखाना लेके चली। बताओ, हमरे माई केतना हालत खराब बाटे, और हम जानी नाहीं पायन। ए माई, हमें माफ कइ दे, हम नाहीं सुने न माई। माई रे, हमरे सब कहूँ ना जाबे तोका छोड़ के। चलते नहीं का खड़ा बाटे हुड़ियस, आय? ई तोहरे घर भर के ना षड्यंत्र हो, षड्यंत्र अपने लोग के रुआ के का है। हाँ, जानत ही ना कि अब ऐसे नौटंकी करब तो रुक जइहैं, लेकिन अपने लोग रुका ना जाई। चलो जल्दी चलो। हाँ बेटवा, जा अपने मेहरी के लइका है, जा। हमरे सब नौटंकी करत है ना, नौटंकी नाहीं करी थे, तोहरे सबके नाहीं रोकब। जाओ, हम गलत रहन, गलत कि हमार छोटका बेटवा पतुआ हमार करिहैं, हमरे बुढ़ापा के सहारा बनिहैं, लेकिन हम गलत रहन। हमार बड़का पतोह हमरे कामे अइहैं, तो है नन्ने हमरे कामे में। तो लोग जाओ, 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 यहाँ से निकल जा, जाओ। अम्मा हे, ज्यादा ना अपन बीपी बढ़ाओ, और चलो तू हम पहले लेके चली दवाखाना, चलो। ए हो, कहूँ फोन वोन कइके गाड़ी मोटर मंगाउते, अम्मा के लेके चलतेन। मने कितना दूर तक पैदल लेके चलबो अम्मा का है? तबीयत नाहीं ठीक है। हाँ, हम गाड़ी का बंदोबस्त करी थे, ते अम्मा के ख्याल रख, हम लेके आवत है गाड़ी। बड़की दुलहिनिया, होइ सकी तो हमें माफ कइ दे दुलहिनिया, तोरे साथे हम बहुत अत्याचार किए है। तोर आब जाब, खाब पियब, शौक सिंगार हम कुल पे पाबंदी लगावत रहन, कुल पे। हम गलत रहन दुलहिन, हमें माफ कइ दिया। हम नाहीं जानत रहन कि तू हमें इतना मान सम्मान दिए थी, इतना तुम्हें परेशान करे के बाद भी तू हमें इतना मानत थी। हम धन्य है ऐसन पतुआ पाई के दुलहिन। ऐसे ना बोला अम्मा, ऐसे ना बोला, ये हमार फर्ज बाटे। मने तू हमार महतारी नाहीं हो, हैं? ऐसे तुम्हें दर्द तकलीफ में छोड़ के हम चली जाई? हम ना जाबे कहूँ तुम्हें छोड़ के। मने तू अपने बहिन के बियाह छोड़ दी हमरे नाते। दुलहिन तू धन्य हो, धन्य हो। जो ई बेटवा पतुआ हइन, तनको लाज शरम बाटे? देखो कैसन कुल खड़ा हइन। बम्बई जातिन, बम्बई, बम्बई मेहरी लेके जातिन घुमावे। ए माई, हमें माफ कइ दे, माफ कइ दे माई। मेहरारू के प्यार में ना अंधा होइ गए रहन, अंधा, ओकरे कहे में आई गए रहन। लेकिन अब नाई, अब नाई ऐसे करबे माई, ते जैसे कहबे वैसे करबे, वैसे करबे रे माई, हमें माफ कइ दे। देवर बबुआ, महतारी बाप ही नाई सोचतिन कि हमार लड़के बच्चे गलत रास्ते पे जाएं, हमेशा उनके लिए अच्छा ही सोचथिन। आ तब तोहार महतारी जौन भी तोहरे लिए करथिन ना, अच्छा ही करथिन हमेशा, गलत नाई करतिन महतारी बाप। आ तू हमेशा गलत ही बोलत रहत हो अम्मा का। हाँ भौजी, हमें अपने गलती का एहसास होइ गया बाटे, हमें ऐसे नाई करे के चाही। कितनो हो तो हमार महतारी हो महतारी, कहती ना हम मेहरारू के कहे में आई गए रहे, लेकिन अब नाई ऐसे करबे। ई सबका तू अब बोली बोलत बाटे हो। चलबो नाई का? 6 बजे के ट्रेन बाटे, निकलो जल्दी से। मारब एक तमाचा ना बे, 100 घुमड़ैया खाबू। हम ना जाबे अपने महतारी के छोड़ के, हमरे महतारी के तबीयत खराब बा, तुहे ले चली हम बम्बई घुमावे, और तोहरे कहे में हम ना आइबे, हम ना आइबे। जा, तोका जाए के बाटे तो जा अकेले। तू हमें चिल्लाई के बोलत बाटे, हमरे ऊपर गुस्सा करत है? लेकिन खाली गुस्सवे करत हई, ज्यादा गुस्सा दिलाइबू ना, तब ही लतियाइबो करब, तुहे लतियाइबो, समझू कि नाई? और एक बात और सुन लियो, अगर हमरे साथे रहे के बा तो हमरे माई जैसे रही, जैसे राखी वैसे रहे के बा, और नाई तो चली जाओ अपने महतारी बाप के लगे। एकरे मतलब तो तोहरे माई के हम कहे में रहबे? आय, हम 5 मीटर के साड़ी पहिनी ही इतनी गर्मी में, हम ना पहिन बहिन बे साड़ी वाड़ी, बताए दीत है। ए दुलहिन, 5 मीटर के साड़ी पहिनो और चाहे जौन मन तौन पहिनो, हम केहू के रोक छेक नाई करब। बड़की दुलहिनी के हम बहुत रोक छेक के हन, जैसे मन कहे वैसे रहो, लेकिन कायदे से रहो। हमें जानो मानो, हमरे परिवार के जानो मानो कि हमरे घर के परिवार हुए, सुख दुख में काम आओ, बस हम इहे चाहब। और जौन तोहे लोग के मन कहे तौन पहिनो ओढ़ो दुलहिन, हम ना रोकब छेकब। सुने हमार माई काव कहत बाटी, जैसे रहे के बाटे, जौन पहिने के बा तौन पहिन, लेकिन दुख तकलीफ में सबके काम में अपने घर परिवार के चीन्ह। ठीक है, जैसे आप लोग कहबो हम वैसे करबे, लेकिन हमें छोड़े के बात ना करो, हम नाई जाबे अपने महतारी बाप के लगे। हम तुझे बहुत प्यार करी थे, तोरे बिना नाई रह पाई। अब तू जैसे कहबो हम वैसे रहबे। ये रिमझिम के मम्मी, ले आओ अम्मा के, गड़िया ले आयन, ले आओ, लेके चली अम्मा के दवाखानवा। अम्मा, आई गई रिमझिम के पापा गड़िया लेके। आओ, चलाओ, चलाओ अम्मा, चलाओ, आओ, पकड़ ली तुम्हें, चलाओ। अम्मा, हमहू तुम्हें पकड़ के लेके चली थे, हमहू चलब तोरे साथे दवाखाना, हम ना जाबे बम्बई उम्बई। अम्मा, चल। चलो, चलो हमारे बात, चलो, चलो।